अरे वो देखो ललका जिज्जी, वतना गरहू गरहू झुमकी पाई बड़की जिज्जी। अरे मोरी मैया, कंगनवा केतना मोट मोट है। हाय रे बपई, सही कहते दखिनहिया, अगर हमहू तहू मिलके बनवारी से बियाह कइ लिया जात तो आज कंगनवा हमरे लोग पाई जाइत। अरे हमारे ललका जिज्जी का करी, बड़की जिज्जी पैतरा खेल के बनवारी से बियाह कइ ली, हमरे लोग निगतिया होई गए दादा। अरे चुप रहो, चुप रहो, सुन, देख का का बतुआत है सब जने आज। हे ललका जिज्जी, अरे ई कुल देखा जाए तो पाप लागी, आ चली भाग चला जाए। कुछ ना पाप लागी बउरहिया सन कहियो, तुही तो कुल जानत हियो, पाप वाप कुछ नहीं लागी। बड़की जिज्जी निरहू छोड़ के दूसर बियाह कइली, उनके नाई पाप लागी, हमरे लोग के पाप लागी। बड़ी बात तोहरे आवत है, चुपाई मार के आज देखो का का बतुआत ही। देखियो, हमसे बियाह करी केतना फायदा होइगा। हाँ हो, सही कहे, बहुते फायदा होइगा। इतना मोट का हार पहिने है गटई मा, नाकी मा नथुनी पहिने है, हीरा के बेदिया पहिने है। हाय रे दादा, झुमकिया केतना गरहू गरहू दिया हो कंगनवा। आई जनतिया, अरे अब तो ललकी दखिनहिया देखे जरिहा हमें। हो देखो ललका जिज्जी, हमरे ही लोग जुगाड़ लगा के बियाह करान, हमरे ही लोग का काथी देखे जरिहा, नेकी करो और बर्बाद हो रहो। चुपाई मारो, जैसे अपना है मोटका जिज्जी, ऐसे न नंदिया। हाँ, मने देखो, जिगुर छल्ला बहिनी के मर्दे का पटाई लिहिस नंदिया। ये बड़ी हरामी नहीं चंपावा, जैसे भौजाई वैसे नंदी। सुनत हो, हे, अगर ललका दखिनहा हमसे पूछिए, "काव पाए हो मुँह देखौआ सुहाग रतवा के दिना?" तो काव बताई दिया भाई? पूरी जेवरवा तो नाई मना कहा था कि बताई। बताई दिहो, एक ठू खाली सोने का मुनरी दई के देख लिहिन हा। बड़ा नीक हो तू। तुहूँ तो नीक हयू। हे, सुनत हो, हमें तो बहुत डर लागत है, कहूँ निरहू आई गए तब का होई? अरे दादा, सुनियो ललका जिज्जी, अरे दादा रे, मर्दे के नाव लेथी निरहू कहा थी। नहीं, वही दिना बाला होत रहा तब तू नहीं सुने रही, सोरा दाई कहीं निरहू, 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 हलो, ली था उनका नाव, ऐसा तो आजो लेथी। अरे ललका जिज्जी, अब यही चाल पर मनाओ दनाओ कि आई जाए वनहू फाटी पर, तब मजा आई। ए हाँ, ये सही कहे, ऊपर वाले से मनावा जाई, बस आई कवनहू फाटी पर, अब मजा आई, दुई दू मर्द होई जाई। अरे ललका जिज्जी ना दुबराई गई, मोटका जिज्जी तो कहो कहो। अच्छा सुन, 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 चुपाई मार के सुन पूरी बात। सुनित तो है। हे, सुनत हा, अगर हम तुहें झिनकुआ का बप्पा कही तो रिसियाबो तो नाई? रिसियाब, रिसियाब, पक्का है रिसियाब, झिनकुआ का बप्पा तो निरहू रहे। अरे दादा रे बप्पा, ई सोचे रहन कि झिनकुआ का बप्पा तुहें कहा करब तो हमरे तनी भर दुख नाई होई मन मा। यह सोचब कि वो हमार मरद हमरे लगे ही है। अच्छा ठीक है, ठीक है, मजाक के मारे कह दिया ना कि झिनकुआ का बप्पा हम्मा ना कहो। कहो, कहो, तू एक दाई नहीं, हजार दाई हम्मा कहो झिनकुआ का बप्पा। अरे हम तुहें इतना चिढ़ावे के मारा कह दिया रहे, रो गाओ ना, दुखी ना हो, आज दुखी होए वाला टाइम नहीं है। हाय रे दद्दा, हौसला गन सुन के तहार बतिया। हाँ, ऐसे मुस्कियाल करो, देखो मुस्कियात हो ना तो तोहरे चेहरवा में चार चांद लागी जात है। ये मोरी मैया, हाँ, बूढ़ी घोड़ी लाल लगाम, तो कही झिनकुआ का बप्पा तू है? हाँ, हाँ, कहो झिनकुआ का बप्पा, हम्मा कौनो गिल्ला नाई है। हे झिनकुआ का बप्पा, सपना देखे ना है ना कि दुई लड़के के महतारी बन गए नक्के लागे। देखा तू ललका जिज्जी कौन में मेहरा मेहरा बोलत ही। अरे तो वह तो कही था जैसे भौजाई वैसे नंदी। तो वैसे खाली बतुआबे करबो और नाई कोनो काम है? हाय रे दादाई। रात के 1 बजे तक अबहीं सूतक काल चलत है, ऐसे बैठा रहबे। तब तो इतना सजन भोजन पहिनन ओढ़न कुल बेकार होई गए। जाओ दादाई। ये तो रोवे वाली कौन बात है? अशुभ करबू रोई वोई का, रोवे उतना ही चाहिए हमा। ए मोरी मैया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये का हो? तू का हो गई वाल मरियन बीच में घुसल गई? ये ललका जिज्जी, कान कान लाग जैसे क्यों आवत है? और तू लुकाई जाओ। भली भाभी पूरी बतिया सुनन नहीं लुकाई जाई। हे, पल्लवा भिड़का का रहे हो कि नहीं? पल्लवा भिड़का देत रहा भली भाई। अरे जिज्जी, हम अल्ला पल्ला कुल भिड़काए बाटी, सभे जानत है किल्ली मारा है। लेकिन यही तो कहा हमरे लोग के भाग से इनके लोग कुंडिया मारे का भुलाई गए रहे कि हलिगवा गा चुप्पे से नहीं। खूब मजा आया है। इनके लोग भुलाई गए रहे बंदे करे का, हमरे दू जनी हलक पाई गए। अच्छा, यहाँ आओ, क्यों नहीं आओ तो अथवा जब कुंडी मार दिया गा अंदर से तब क्या आई? भली भाई आओ, यहीं से सुना जाए। या ललका जिज्जी, कहूँ दोनों जने में कुछ अंट संट होए लाग तब का करा जाई? चुपाई मारो भली भा, जब तक बतुआ था तब तक बात सुनाओ, ओकरे बाद में लुकाई के ही अलमरिया के बिचवा में बैठ जावा जाई। बाकी तो कुछ देखा सुना नहीं जाई, नहीं तो पाप लागी। अब हत्तरी के पाप पाप करे बाटी, चुपाई मार के आई कहीं से सुन नहीं पावत ही जहाँ से हम सुनी था। आई था दादा, तू तो तनी घरी मैसन बिगड़ाए लागइली। हाँ तब और का करी, जब घुसर के अलमारी में पहले से टराई मारे लागियो। अरे दादा, आई गए, सुनो जौन सुने खुआ। अरे बापा, अब का होई हो? अरे जान पर था भला भा कहूँ दखिनहिया खांसत बा, खोखी आवत हो करे। ए, यहाँ कहाँ हमरे कमरवा में दखिनहिया ओखनहिया आई जइहें, तोहरे सक्का मार डारत बा, ऐसे खेतों में सक्कात रहियो, पेड़ो तरह सक्कात रहियो, हूँ सक्काए लागियो। कुंडी मार के आ हई, कैसे क्यों हल पाई कमरम? हाय रे बापा, ई मरियो नाई नास भे, तोहरे मने खांसी का दवाई खोखी आवत है तने दिन से, काहे ना दवाइया कराए पावत हो, तोहर मर्द दवाई कराए लायक नाई है, नास भा। अम्मा भंग डार देथू नास भा, मने शुद्ध दवाई नाई कहूँ कराए पावत हो, कंजूसनिया कौन में मरद पायो। जय दाई बड़की जिज्जी का कोनो बात सुने कोशिश करन, तय दाई मर के खोखी अगरे ठीक नाई होत बा। अरे हमारा ललका जीजी, हमहू का लुकवा लो अलमरिया मा। अरे दादा, अरे बापा, उठ के देखो हो, उठ के देखो, कहूँ एक गउँवा मा, वही गउँवा मा सुहाग रात मनाई जात है, कहूँ ललकी दखिनहिया ना आई, कहूँ चुप्पे से देखा है। अरे दादा, अरे हमार ललका जीजी, हमहू का लुकवा लो, का करी, खोखिया के दवाई हमार मर्दा नकली सकली लाई आवत बाटे, खोखिया हमार नाई ठीक होता, लुकवा लो ललका जीजी, बचा लियो। हरामजादिनियो नाई का शुद्ध दवाई नाई अपने मर्द से करवा पावत ही, रंग मा भंग डार देली, कोनो बात जिजिया का सुन नाई पान पूरी। अरे दादा, मर जाई था। अरे बापा, एक कनवा में खोख देस। आई मौत होइ जाई। ए भला बा, उठ के जाओ जल्दी, देख ले कुंडिया बंद है कि नाई। ए दखिनहिया, अरे ऐसन कर ना कि सरिया का अचरवा मुँहा मा हुरी ले, कि जौन खोखिया आवे तो सुनाए ना, भाग जा अलमारी में घुसर जा जल्दी से, उठ के जाता बड़े जने, देखा पल्ला बंद है कि नाई। हाँ, हमारा ललका जिज्जी लुकवाइ लो, हम अचरवा भर ली था सरिया का मुँहा मा। हाँ, झट से आओ। हे ललका जिज्जी, तनिक भर हथवा देखात है अलमरिया के लगा से, कैसे वका लुकवाई? ए चुप रहो हरामजादिनो, तनी भर हथवा देखाई दियो, अब भर नाई ध्यान दी हैं। नास बनाई के बउरहियो सन कहियो सरिया का अचरवा मुँहा मा हुरतिउ नाई, नाई तो तोहरे खोखिया आवे लागी। रुकी जाओ ललका जिज्जी, रुकी जाओ, खोसी था मुँहा मा सरिया। ए, अब नाई सुनात है हो खोखिया का आवाजिया। हाँ, उहे तो हमहू कही थे रे, घर मा कैसे कोई घुसर जाए, हमरे पूरा होश हवास में हम हई, कुंडी लगा का है, तू घबराओ ना। अरे दद्दा, केतना नीक है तू। हम तुम यका कमरा में बंद हई और चभिया खोई जाए। तुहू गाओई, एक टोक गाओ तुहू हमा करती। हे तोहरिया नैनो के भूल भुलैया में बनवारी खो जाए। हम तुम एक कमरिया में बंद हई और चाभी खो जाए। हे थरिया धरे कब्बे से खातो खाते रह जाबो का? रात के 1 बजे पंडित बताए रहे कि कुछ ना कुछ थरिया मा धई के खावा कर्यो, यही नाते थरिया मा धरे हई। और कहे रहे थरिया में से हाथ उठायो ना, थरिया मा हाथ डारे रह्यो, तब तहार वैवाहिक जीवन और सुखी रही। हे अब आओ, तब कैसे काम चली? बस 1 बजे तक थरिया मा हाथ डारे का, तब तक एक ठो और कोनो बढ़िया गाना सुनाई देहो। अरे दादा रे, अलमरिया मा सांस फूले लाग। ए ललका जिज्जी, अरे भागियो, भागियो, अब खोखिया नाई आई, टाइम टाइम पर आवाला। दौड़िया जिज्जी, नहीं ससिया फूली मर जावा जाई, हमार बड़े जोर फूलत रहा, बाकी तब गटैया कुछ ठीक लागत बा, खोखिया नाई आई जिज्जी, भागियो, भागियो। सही, सही बात है, सही दखिनहिया खोखिया नाई आई। हाँ, हाँ, आओ ललका जिज्जी, टेम टेम पर आवाला, आओ डेराओ ना। अरे दादा, पूरी बतिया सुने मिली अब तो। हे ललका जिज्जी, अरे तनी तनी गटैया खसुआए लाग। हम आगवा होइ जा जो अपना आओ पीछमा, कि जोने हमरे जो खोखिया आई बस सरिया का अचरवा मुँहा मा हुरी के अलमारिया में घुसरी जा फिर से। जब तेरे कुतुइन के, चलो। जैसन सोचले रहली वैसन पियवा मोर बा, सांवर बा ना गोर बा ना। हे जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बा, मोट बाय न पातर बाय नाय। अरे दद्दा, जियरा जुड़वाई दियो हो। अरे बपई, बहुत बड़ाई करत हव। गदहियस। हे ललका जिज्जी, हमरे लोग का तो मरद इतना दुलारे नाई करता है। तो का करबू? तू बड़की जिज्जी दूसर बियाह करबू का? संगत से गुड़ हुआ था, संगत से गुड़ जाए, वह कुल देखा थी तोहरा मन टपका लाग दूसर बियाह करे का। नाही जिज्जी, उ कुल बतिया नाही है। बड़की जिज्जी कुछ ज्यादा दुलारी होई गई। दुलारी नाही भाई, देखा कौन दशा होई, आवे दो बड़े जने का। हाँ ललका जिज्जी, सही कहियो, ढेर मिठाई किया परी नहीं। तब और का? अच्छा चुपाई मार के सुनो पूरी बात, बीचों टुपुक दे लू तू। हे झिनकू बप्पा जाना था, अरे जाना था। नाई जानी था, बताओ। ए दिल दई दिहाना है, जान तुहै दियाबै, दगा नाई करबै सनम। हे रब दी कसम यारा, रब दी कसम, दिल दई दिहाना है, जान तुहै दियाबै, दगा नहीं करबै सनम। अरे वाह, अरे वाह। या दखिनहिया, अरे एक चीज हमरे दिमाग मा सूझा रिया। लाओ अवजिया टिया पकैली मोबाइलिया मा। अब कब्बो झिनकुआ का बप्पा बम्बई से अइहैं तो सुनावा जाई कि ऐसा मटर गश्ती मारत रही बनवारी के साथे सुहाग रातिया मा। पूरे कहियो ललका जिज्जी, अरे गजब का सूझा तोहरे, निकालो, निकालो, निकालो फोनवा। ये हाँ, निकालो। ललका जिज्जी, अरे ऐसन करो ना कि अपन हथवा सोझे राखो कि जने अवजिया ज्यादा कैच करे फोनवा। ऐसे रे दखिनहिया देख। हाँ ललका जिज्जी, ऐसा है। अब मजा आया, यही मा अवजिया घुसरी। हे दखिनहिया, कोनो गौता बजौता ना है रे। जैसा सड़किया पे धुलिया उड़त है, वैसा उड़ाब तोहरे साथ बलमा, हमें मोटी ना समझ्यो हमार बालमा। गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तहर जोड़ केहू नइखे, बेजोड़ बाड़ू हो। अरे दादा, दाब देस खसिया। अरे बापा, अरे दादा, दौड़ के देखो, अब की पक्का है, पक्का है, केउ रहा कोठरी मा। अरे सही कहू, जाई था, जाई था। अरे बापा, दखिनहिया मरा डारे हरामजादी, लुकवा हम लुकवा। अरे हमारे जिज्जी का करी, भागियो, भागियो, हाली भागियो। खोखिया दहिजरा क पुतवा हरदम दाब दिया था। हरामजादी ने हरदम तोरे खोखिया आवत है, जब आवे के चाही तब नाहीं आवत, और जब नाहीं आवत तब आवत है। ये ललका जिज्जी भागियो, भागियो, अच्छा। दौड़ो हाली दौड़ो, मुँह ना देखो। बस, बस, मारी था छलांग।